जीजा, हम तोहरन हित के बारे में बतलात ही दीदी से। घरे में फोरन डावत है, एक कड़ाका मारब ना भाई। चुप्पे रहे हो, का कहत हो? कुछ नहीं बोलत है। घरे में फोरन डावत है और का कर? फोरन नहीं, सब डावत है। भैया? हाँ माई। अरे बेटवा, कहाँ तू ई सब सीखा है? माई, तई पेट पिरात है, आवत है। पेट पिराला। कुछ ना है, कुछ ना है, बंदूक। ओ माई। हाँ भैया। ये रतिया में आए ना? हाँ, 12 बजे आए। हाँ। अभी कहाँ गए? खेते में गए ने, खेते हल जोत लेके। घाम हो गया है, चला चाहिए। अरे कहे तब भैया घाम में जिन जा, जुड़े जुड़े करा। सब रोज भाग गए। अरे तनिक बान्हे के रहा मेड़, हम कहे बांध देई। चाय वाय पिया? हाँ, चाय वाय पी ली नहीं। फिर लौटानी काफी रात हो गई रही। अरे, 1 ओक बज गया कमाई। हाँ, 1 बज गया। असल में उनके का कहा थी, वो ईमान के चला, हम जानत ही कि 11:30, 11:45 बजे तुहीं से निकरे है। असल में हियाँ प्रतापगढ़ में जवाब दे देहन ना, फिर इलाहाबाद जाए के पड़ा। हाँ। बस हो? हाँ। बोर वोर चला है कि नहीं? हाँ, पानी अभी गया तो। अच्छा। और? इनके मुँह लटका है। के के मुँह लटका है? अरे, वो जौन बाटी हमरे। चाची का। का भा? पता ना, वह, हाँ। कहा थी यहाँ, मतलब, जमीनिया जौन लिखावई कहा, हाँ। हमरे नाव करा। कहा दिया माई के नाम न रहे, न भैया के नाम रहे, ये हमरे नाम लिखवावा। अरे भैया, अबे तक ते कबो बातें न की, न कबो के सब अरे, एकदम छठिया गया हाँ। वो हमरे समझ में ना आवत। कमाई, अबे तक ते इस तरह कबो तुहूँ त कबो हम तो मान ला घरे में ना रही, तो उतना बहरे बहरे रही था। हाँ? भाई, अबे तक तो ई दुर्भावन ना रही है। हाँ? अब बीच में होती है तो होती है, अब सुनते ही हम। अरे यार, कल प्रताप से कहे कि हमके मतलब बात ना है कुछ, बत कही, कहें चाचा कबो ना है, कुछ ना है। ये रहे न। हाँ, बबुए रहन कबो, कबो चाची से कौनो बात है, अरे कबो ना है भैया, अच्छे से प्रेम से सब बनवत खियावत रही। तोरे भाभी यहाँ वो जो उनके बाहर के काम करती रही ही, वो घरे में खाना पीना बनवे, इनहू सब एक बढ़िया से देखभाल करती यहाँ, हर चीज जौन अटे, कौनो दिक्कत ना थी। नई बात कहाँ से पैदा हुई यार? वह हमरे समझ में ना आवता। अच्छा, फोने पे जौन बातचीत होत रही, कबो कुछ ना है। घरे का हाल, हाँ, सब ठीक है, एकदम हंसी खुशी सब बतावत रही। लेकिन काल अचानक से पता ना कैसे कहा दिया कि वो जमीन उमीन कुछ ना लीन जाए, लीन जाए तो हमरे नाम लीन जाए, नहीं तो हम घर छोड़ के भाग जावे। सुनते तो हमारे एकदम आग लग गई कि ई का लफड़ा यार, घर छोड़ के भाग जावे, किस नौटंकी का आँख फानतिया है। हे भगवान, ई सब कहाँ से बात पैदा हुई, हमरे तो कुछ समझ में ना आवता है। हम ना जानी बेटवा कि का बात बा, का ना, न कबो टुन्ना मुन्ना भा, न कबो दुखदाई कौनो चीज के पाई। कहाँ से उपरंत होई के? हम तो कह देन कि तोका जौन करे के करब है, कुछ ना, तो कहतिया कि अलगे होई गया, अलग बंटवारा कइला। हम कही, "ई तो कबो ना होई सकत।" रहन प्रताप भाई हुआं खड़ा रहन। हम तो रहबे भाई, हम चाचा सुबह आए थे, यहाँ पता लाग, बाबू से बात करी। वही हम तुरंत निकल के आए, हमके कोनो बात बात कही भाई हो, कौन कतो कुछ, क्यों कहे कोई हो, उसी रिसियान हो, हम चली भैया से पूछी, पता लग कि आप चला गया। हाँ, हम कहे चला सवेरे बतलावे। ई सब कौन बात गया भाई? अब कुछ ढकरती ना यहाँ, बस वह एक रट लगाए ले हैं यहाँ तोता है, हाँ। ये तो अलग करा, और ना जमीन उमीन न ले जा। देखा भैया, हम दबाव ना बनवत है कि तोहरे ऊपर कि तू ओका लिखाई ल्या, ओका ल्या, तोहार मर्जी हो, नहीं के नाव लिखाई दे, कमाई। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, जे जाने हम तो ये कहे, हम कहे चाचा। कस हो? और हाँ, मामा? घूमत हाँ। बस ये करे, ये भट्ठा, ये करे। ये कुर्सी लेता हो। हमका कौनो दिक्कत नान, कौनो तकलीफ नान भैया हो, समझा? तू हमार भाई है, हाँ? हमका ये सब चीज से कौनो उ ना है, ई तो प्रेम आपन भुइ जगह है, आप बन जाए, जौन आज बन जाए, वो भियान ना बन पाए। कहाँ मिले जौन लेट आज है, वो भियान थोड़ो रहे। उहे कहत ही, और आज बनी रहे, तू 10 साल बाद, 15 साल बाद अगर बेचबो करबे, तू डबल तिबल दई के जाए। हमारी सोच है, ई मतलब जिन दिल में केहू सोचे कि भइवा अपने बरे कहत है या अपने खुद के लिए बरे, अपने लड़किया बच्चा के बरे, हमसी ओसी उ ना है ना, उनका तोहार मर्जी हो, उन्हीं के नाव भूमि कइ द्या, जौन जैसे कहा। हमका बस यह इतना हम चाहे तो खुशी से रहा। हमका घरे में जौन टे ना मनमुटाव, ये सब मगजमारी हमका ना चाहिए। अरे समझ गया? कबो कुछ नहीं, बस कल अचानक से एकदम से बतकही खड़ी कइ दी। तो वह कहत है ना। भुइयां न जाए पावे, तू ही के नाम लिखावा। हाँ माई, हमका ये मदद दे देंगे। बिल्कुल, जौन हो सके हम होए, तवन अरे देंगे। कहीं कि सब तोरे पैसा लागी तो हम कहे कि नहीं, नहीं, तो उन्हीं के नाम लिखावा। आधा लोन भैया लेत, हाँ, आधा हम ले लेत ही, दोनों जने कोथा से होई जाए। हम कहत ही भुइयां उन्हीं के नाव लिखावा, लेकिन तू जौन आटे ना, ओका लइ ल्या, जौन हो सके मदद हमरो जौन बा, हाँ, उहे दे। 2 लाख, 3 लाख जौन हमहू धरे है, हमहू लगा देब, ओकर चिंता जिन किहा कि भैया जौन आटे अपने बरे कहत रहन। हम कास कार के नहीं पछाड़ी लेहन। हाँ? नहीं, तू खुश रहे, उन्हीं के नाम लिख। बिल्कुल, घरे में विवाद न होए के चाहिए। आज तक एक गांव देश आरी बगल केहू कह ना पाइस कि इनके घरे में तू तू मैं मैं भाई, दुई भाई यहाँ, एक जने परदेस कमात हन, एक जने हियाँ घरे रहत हन, संभारे यहाँ, ये सब बहुत जलबो करत हन, लेकिन कबो केहू कह ना पाइस। अरे भाई, हमहू जो ना कल संझा कैसे निकल गए, सुने में आया कि देवरान जेठान में गजब पटत है, गजब पटत है। तो उहे बतिया कहत है। अचानक से पता ना कहाँ से लग गई कि नेफा लगाए दे यहाँ। पता नहीं कहाँ से उनके दिमाग में का बैठ गया बा। भैया हो, हंसी खुशी से रहा। कहो। और का, वह तो हम कल कहे है इनका चाचा का। हाँ। हम कहे अगर वही हो चाचिन के नमवा करा का दिक्कत है? भैया कहाँ चला गए रहे, हम इतनी देर से, तो चला खाना खाए ले बना है। अरे दीदी चला गए रहे, भट्ठवा के घूमे टहरे गए रहे, हमके तई मनान हुई है, बहुत गरमत रहन है। अरे भट्ठवा पे आलू भूंज ले हो तो खा लेते। अरे नहीं जीजा, हाँ? पता लाग चढ़ी गिर पर गया, दिक्कत हुई जा। चला हाँ, तो खाना ओके खा कहे लिया। से उहाँ भट्ठवा चढ़ाई के ऊपर आ, उहाँ झोंकत रहत हन देख। ना ऊपर ना गए। हाँ। वो बस निचुआ रहे, वो जौन निचुआ ना उठिया रहे। देखे ना, चला जावे ना, भूंजिन उठ गया तो खुद। ए, मुझे वो जिन करा। चल हाँ। खा ले, तोरे बढ़िया दीदी खाना। हाँ, आवा। जा खा ले। ये खा ली? हाँ, तू खा ले, तू भुखान होबे, हम जानी था बे, गदेला है, जा खा ले। हाँ। बहुत भूख लागत है इनके, लेकिन। हाँ। बहुत भूख कड़ा, काल रस्तों में तो कहे लागन कि भूख लागी, हम कहे घरे पहुँच गया, चला खा। हाँ। चला ठीक है भैया हो, जौन हम कहत है, एहमा कौनो मतभेद न हो चाहे तो का हम बता देत है। और हमरे भाई, जौन आप कहबे उहे होए, आपसे बढ़ के कुछ ना बा। हमरे अभी तोहरे तक पूरे परिवार के डिसीजन आप लेता है, आगे आप लेबे बस। देखा भाई, हम ई ना कहत है कि हमरे कहे चला, दबाव में चला या मेहरारू रिसिया जाए, कहो भैया। का? ये नहीं, भाई, दुइ जने में फूटन ना हो। नहीं माई, इतना हमहू जाने लायक है, का गलत है, का सही है। हम आज तक जब गलत कहेन ना यहाँ कुछ। अरे, वो सब ठीक है चाचा, लेकिन उन्हों बात मनबे ना, हमारे सबको मनबे तो होए भाई, कहे में ओथक चलता है भौजइये। भाई भियान इहे कहे कि इनका बेटवा पढ़त लिखत है, सब वह पढ़ाई में देत है। तो इहो चीज ये कहीं ही। हाँ। हाँ, कहीं नहीं तो रुपया लागत यह। पूछा हुआ रहन का। कहीं पढ़ाई लिखाई में सब तोहिन देता है, उनके तो हम कहे 4 साल बाद कमाए लगी हैं, कहाँ जाइए, वो न दइहे, कह दिया कि नाही, कुछ ना करे क्या है। ई कहाँ से विषय भर उठा दिमाग में, ना समझ में आवत बा हमरे। पता नहीं तो कहाँ से भर पैसा वैसा देखे के बाद सब पगलाइन जा। अरे दिन का रुपयो तो ना देखा यार, ना अकाउंट में कबो बतौबे भाई कितना अरे भरा। जमीनिया को उतना नाम सुने के बाद आदमी दिमाग चकराई गया, कम आई। और का? का कही, का न कही, हमरे कुछ समझे में ना आवत है। इहे सब बात होए। हम न कबो पूछी कि तोहार वेतन कितना है, का कैसे, कुछ ना है। अरे वो मेहरारू हैं, वो सब भाँप लेथी ना जनबे। अरे भाँप ले ठीक आ यार, लेकिन एह तरह सोच रखब अच्छी बात न बा। चलो फिर सबे खाबे के ना है। का सोचत बैठा है? का सोचत बैठा इतनी जून होई के खात बात समय ना लागत। उहे जौन जमीनिया ना करे के है। हाँ। चाची जौन आ कहत रही ही, हमरे नाम होए त होए, माई ओई के नाम न होए जाए। इनका भी पता ना इनका। का? जेकर लिया गया है, सरवा इनका। हाँ। उहे सिखावत रहन उनका। नहीं। हम सुने हैं, हाँ, आवत रहे घर निकले, तुम सुने, तुम खड़ी होई गई। अच्छा। हाँ, कहत रही इनकी। का कहत रही? माई क ना लिखोगे तो बांट लेंगे। अच्छा, ई चीज ये कहीं कल ना? और का? अच्छा, अच्छा। मतलब, ये शकुनी बन के आए हैं हमरे साथे। अब भैया चचुरा पकड़ के भाई हम घसीट के बहरे निकाल देबे। वो तो सरवा कुछ ना बोले क्या, तो हम बता देते हैं, का जान ले। अपने दरवाजे पे कुछ नहीं बोला। तब आपन सही होते तो का कहते? वही तो कह ना सकते हैं कि हमार घर परिवार बैठ के बतलात रहे ना। हाँ। काफी देर तक का बतलाने नहीं है सब। अच्छा। हाँ, हाथ सबके मिले मान लिखाए लेवे, माइक तो ले लेंगे, नहु माइक ना रहे तो लाई लेंगे। ये सब। उहे चीज हम कहे चाचा, देखा ना कि उ चाची कभो कुछ ना, कैसे का हो वही हमरे समझ में ना आवे कि अचानक से कैसे परिवर्तन आ गया। जौन या बतावत कि हम ये शब्दो एकदम बोलत रही कि मतलब उनके नाव लिखबत बाँट जे दुई जने हम जमीन। कहत ही का होई गया इनका एक बार। कान का करे इनका साथ लिया आया है तू। अरे ठीक है। अब जाओ ना, ना ले दहन चला जाई। कि कहाँ छुट्टी रही, हम कहे कि चला साथे, चला, चला। कहेन, "हाँ जीजा, हम बैठे रहब हियाँ, चला चलत ही।" चला ठीक है, अरे आवा, हम कौनो बुराई ना है, पिचाल करन बुराई है। कम आई। कहत ही, और का? हमार सब घर बना है, उनका का जरूरत है फोराइन के? लेकिन चाचू गलती है, उनका खुदो सोचे अरे हाँ, उहे तो कहत ही हम। अरे तब जो उनके भाई कहे, ओका करिए कि भाई हमारे तो हर बात मानिए। भाई कमाही लागत ही है। लागत ना है, लेकिन बुद्धियत दे वाला बा। आजकल मनई नैहरन के कहा माने ज्यादा करत हैं। कैकेयी ना कबो जौन ते चाहत रही कि राम बनवास जाए, ना चाहत रही। ना चाहत रही। लेकिन मंथरा के भरे से उन्हों बुद्धि पलट गई। तो देखा माई, बुद्धि पलटे में बेर ना लागत, और जब बुद्धि पलट गए तो ओका संभारब बहुत भारी होइ जात। अब भैया हो, हम हाथ जोड़त ही, झगड़ा लड़ाई हमरे घरे में न होए के चाही। चाहे जैसे सलझे, जमीन चाहे उनके नाव लिखाए ला, चाहे तू अपने नाव लिखाए ला, चाहे वो कहत यहाँ अलग रहे कि तू अलग रहे, हाँ। हमका कौनो दिक्कत ना, हमका माई। दिक्कत ना, बहुत खुशी से। लेकिन चाहे न चाहे। प्रेम से रहा। वहीं घर दुआर, वो कहत रहन कि इतना घर दुआर कुल बनवाए, आई घर ही में तो रहत हैं। बेटवा पढ़ावता सब होशियार रहा। अधीन करत ना ही हाँ, नहीं, हम सब होशियार रही। हम कहत ही इतना ना जानती हैं कि भाई यहाँ ऐसे न होते, गोड़ धरे के जगह मिलत ही। उनके समझ में ना आनी, लेकिन आरी बगल वाले सब चढ़ुआ चढ़ा, हाँ। चला, खा ले जा, जैसे समझे जा। क्या है? अबे हमरे भूख ना है ना, समझो कि ना है। माई चल तू खा ले। अबे भूख है रूठी। तो गजब है ये। हम शेर की नाईं दहड़त रहे कि हमार लड़कियां हमारी मुट्ठी में यहाँ एकता बा। हाँ? लड़किया अबे मुट्ठिन में हम आई तोरे। अरे, लेकिन चाचा जौन अपने बात पर हन, कल्हियो मार बिगड़ो रहन, लेकिन का करें? अरे, अब हमर का? बेटवा, बदनामी करावे पे उतारू, मेहरारू जब नैहरे चली जावे। रात दिन वो खोपड़ी चढ़ गई, मेहरारू उनके बात तो का माना ही नहीं पड़े। बिल्कुल। माई कई दिन जिए, हम सब कई दिन सब भाई भौजाई यही। ना का। नहीं भैया, बेटा, सच्चा दुख दिन चुप रहा माई, पागल भया हा का तू? खुशी से अलगाई दे, अब खूब खुशी से खेत लिखा ले बेटवा, दूसर केहू न पावे, तू ला, कहें, घिउवड़ान तो पहिटिन मत कर। हमका माई बिल्कुल हमका खुशी है, लेकिन ये लाई ले, उन्हीं के नाव लिखा दे, चाहे अपने लाओ, हमसे ऐसी मतलब ना, ठीक है भैया, कौनो दिक्कत ना है ना, हमका ऐसी कौनो जौन ते उ ना है ना। मेरे के जब खड़ी हो, मेरे भैया के आ। बस। एक जो ये मेरे खड़ा, हमारे भाई के आ। जान गया ना? यही इतने में हमका खुशी है। इतने में खुशी है। और दुखी जिन के हो जा, जमीन जाए न पावे, जमीन लिखा ले, वही के नाम लिखा दे। जौन हमसे मदद होए, हम सब करब, मदद दे। सब देखभाल करब, सब कुछ करब। समझ गया कि नहीं? लिखावा तो भैया जौन बउबे जोतबे तुहिन। नहीं। और की, अब भाई का वो ये, वो जइहे जोते वो होगा? जितना ओकर राशन पानी में सब बेच बेच धइ लिए रुपया, एक बार और ना ओकर यहाँ। जाए जौन सोचे। सुना, हम रुपया न धरी हुए। उनके मर्जी के ट्रैक्टरों से बोवा लेही, उनके मर्जी के अभी जो लोनवा निकले, लोनवा तो पटाए कम से कम। ठीक है भैया, अब जो इसे समझ ले, अब उनसे जा। हाँ, बात कइला का मतलब है? हाँ, जा तू जो उनके खा पी ले। चल जा, खा ले, चल प्रताप, तू खा ले। अरे जा, तब तू खा ले। ना खाबे तू बे? अबे हम ना खाब, हम सब बाद में खा लेंगे। जा भैया, तू खा ले, जा, जा, जा। वैसे क्लियर एक बार पूछू ले ना। हो गया, अपन बतला लेंगे। एक दाई तो का हम खाना खाए खेरे गए, का नहीं कहाँ चला जात है? हाँ। कुछ बात ये तई, आओ बैठ के बता दी तो का खाना खाए के बाद में। हाँ, कितक पंचायतिया होत रही। चलबू बैठे तो बताइए आवा। चला। जानती है दीदी? हाँ भैया। यार, ई बात करता है, चाहे जमीनिया उनके नाम लिखावा, चाहे तोहरे नाम लिखावा, लेकिन दीदी, कौनो मतलब ना, तोका हम बता देते ही। तोहरे नाम अगर मान ला जमीन लिखा देहन, तो जोते बोए के सब बड़के जीजा हरे जोतिहैं बोइहैं, तोहरे हिल्ले का लागे, पहले ही बतावा। तू जीजा के समझावा। कि चल के बम्बई में कौनो अच्छा फ्लैट ले लें, आ चल के तू हुईं रहा। जौन तोहार शरीर देखत ही है, एकदम झुराए गराहटा भया ना, एकदम जान ला घूमबू टहरबू, एकदम जान ला सही होइ जाबू। हियाँ फालतू का इधर पैसा वैसा जिन बर्बाद करे ना, एक्को हिले ना लगे, तोका बताए सब जीजे हरे, जीजे के बेटो हरे हिले लागे, तोका बताए। अरे तो हमरे नाम लिखइहैं तो हमरे नाम तो रहबे करे, का दिक्कत ये रहे फिर? हम कहत ही तोरे नाम रहे, हम जानत ही तोरे नाम रहे। हाँ। बोए जोते के, पहले ही बतावा, जीजे हियाँ रहत है ना? तो दूसरे के दई देब, हम इनका ना देबे बोए जोते के। हम कहत ही परेशान होइ जाबू तू, ना जानती है जीजा हरे का। अब हम सुन के आवत ही सारी बात, एह तरह फुसलावत रहन कि पूछा जिन। अब पूरा खर्चा जानती है, इनहीं करता है, लाख 2 लाख दइन दई का उखाड़, उतने में उखड़िए। जानते दीदी, जौन पैसवा जीजा हियाँ लगावत है, 30-35 लाख रुपया, इहे चीजिया ना, अगर शहरों में ले लिहे ना, दुगुना होत, हर साल बढ़त जाए। हियाँ बताओ, माटी में मिल जाए रुपया। हाँ, सही कहा था, सही कहा था भैया। तो? ई बात हमरे समझ में आवत ही है। तो जीजा समझावा, अनायत कहीं ऐसा न हो कि हम पलटी होइ जाएगा, बताए थे दीदी। चला, समझाई थी। हाँ, दीदी। हाँ। 100 में एक बात, तू कह दे हम अलग हो, अलग हो, बस। हम तो काले कहे अलग हो भाई। अलग होबू ना, छनछना के जौन अटे सब अलग होइ जइहें। अनायत तोका बताए कौनो हिले उल्ले लागे ना, तोका बता देते हैं। का भाई पट्टी पढ़ावा था? जीजा, हम तोहरन हित के बारे में बतलात ही दीदी से। तू घरे में फोरन डावत है, का मारब ना भाई? चुप्पा रहे हो, का कहत हो? कुछ नहीं बोलत है। घरे में फोरन डावत है और का कर? फोरन नहीं, सब डावत है। जीजा। वो सही कहत है तू। इतनी रुपये ये बर्बाद करता है, 35 लाख रुपये तनी होत है। ये चीजिया अगर बम्बई जैसे शहर में अगर फ्लैट खरीदे, ओकर दिन प्रतिदिन कीमत बाढ़े। जीजा, हम तोरन हित के बारे में बतलात है, तुहिन हमका हुआँ नौकरी देवा, आ तुहिन खवतो पियावत है। हम तोहार बुराई नहीं सुन सकी जीजा, एका मान के चला। 35 लाख में 2 बीघा इकट्ठा ना मिले हुआँ बम्बई में। लेकिन जीजा, तो कौनो जरूरी है 2 बीघा ले, थोड़ा ही ले। हियाँ के अगर देखबे कि हुआँ के देखबे, पहले बताओ, कहाँ रहा था, पहले बताओ। जीजा, माटी दिमाग में जिन भर ले। भैया, हमरे सही कहा था। यहाँ इनके सबके चक्कर में जिन पड़ा, फालतू में। हर साल ओकर कीमत बाढ़े, एक मान के फ्लैट में लेबे दसवें महला ना, हर साल बढ़ते रही, मान के चला। अगर 35 लाख लेता है, तो एक साल में 70 लाख मान के चला। तो जीजा हियाँ माटी में पैसा फेंक देबा, जान लिया। और दीदी के समझावत ही कहू थे। ऐसा जीजा समझ ले, सोच विचार ले। कल के सब काम देही, पहले बतावा। प्रताप हमरे तोरे कौन काम है, ये तुम बतावा। हाँ, बतावा। कामे देइहैं? बिल्कुल ना देइहैं जीजा। दुइ जने के बीचे में अकेल हाँ, तो वही तो बाटेन। सब कुछ ठीक है जीजा, आपन अपने होत है का मान के चला। दीदी। हाँ भैया, सही कहा था। हाँ। गैर गैर होत है का तुम जानता है। मुला इतना जल्दी समझब मामूली काम नहीं है इनका ना, ई बात है। हम तो जीजा इहे कहबे, कहियन न खरीदब। ये हमरे बारे गलत न सोचिए, हमार भाई है नहीं। आ जीजा, हम तोहार सार है, तोहरे लिए अच्छा सोचबे हम। ए, हमार बहिनी नहीं है, हम गलत तोहरे बारे में कबो सोचे है? देखो भैया से बतला तो फिर बताओ। एका बतलाए लिया, हम कहत ही, जानता है? भैया से बतला तो फिर। दीदी, चला खाना निकला, चला ये खाना खा ले तुम। आवा खाना खाए ला फिर चला। आवा तू खा, हम जइहे बतला ली तो। भाई, भैया। भैया कहाँ गए? ई गोरवन के कोई चलावत हैं। उनके समझ में ना आवत है कुछ। हाँ। तो जौन समझ में आवे, वह करा। हमरो समझ में कुछ ना आवत है। अरे बैठो, बैठो, बैठो। भूसा अबकी माई हमका लागत है आटे ना। ढेर कम होइ गया। हाँ, चरीवे तैयार होइ गया है, न दिक्कत ये रहे। खाया हो? भूखे ना लग बा, साथे खाब आपकी। है का भा? अरे कुछ ना, वहीं पे अटकी यहाँ। कथा पे? बांटा, बांटा, अलग करा, ना लेके है। अरे भैया, हम कहत है तो कौन हमें दिक्कतिया है यार? हैं? कमाई? अरे वो जग हंसाई करावा चाहत यहाँ और कुछ ना है। दुनिया में हंसाई होत बा। हे भैया, पैदा हम तो एक्के माई से ही, लेकिन अलग अलग ही। हैं? बिल्कुल। लेकिन हमार तोहार जौन प्रेम आ भाई भाई क, ऊ बना रहा है, अलग रहा, चाहे मिले में रहा, कौनो दिक्कत ना। हमरी तरफ से प्रेम हमार तोहार उहे रहे, एका जान लेहा। कभो उ चीज न होइ पाए कि हम तोहका, बेशक तोहका जौन चीज के जरूरत होए, हम कहत ही आज भी हम तोहका देइ क तैयार ही। एका बरे काहे बरे तू चिंता करत है? एका बरे काहे बरे सोचत हा? जब दुइ भाई आया है, चार भाई आया है, तो एक दिन तलाक होबे करे। जब बनत है कब कि जब भी मेहरारू नहीं रहती, और जब चार ठियान के घर के आई गई, तो खुदवनिया महा, वो बेटवा। देखा भैया, हम तो एक माई से पैदा ही, वो यहाँ तो जय जनी आवत ही, तय माई के रहत ही। और का? हैं? अरे भाई, हमार दूसरे महतारी किया, तोहार दूसरे महतारी किया, तो उनका बुद्धि विवेक अलग अलग रहे ना। बिल्कुल। हम तो एक महतारी के ही, तो हमार तोहार बुद्धि विवेक एक होए चाही। और तो जय जनी यहाँ तय माई के ही। वो मोटकउआ या भिड़ाया है, इस जानत होई तो हम साथे न लिया आए होइत उनका। का बताई हम? का हियाँ से बढ़िया हुआँ लइ ल्या, फ्लैट लइ ल्या। अच्छी बात यह, लइ ले भैया, हम रोकी तो कुछ भैया हो, हमरी तरफ से फ्री यहाँ। चाहे जवन तू ले, चाहे जवन तू बनवा, उ जवन कहे उहे करे, चाहे मोटकउआ हो, चाहे छोटकउआ हो। एका सबके बारे परेशान ना हुआ, समझ गया कि ना? हाँ, खा पिया हँसी खुशी से रहा, जहाँ तो जौन कहे उहे का, कोई साथे जिंदगी बीते के है, न माई के साथे बीते के है, न भाई के साथे बीते के है। कुछ ना है भाई। जान गया? का भा बाबू? कुछ ना यार, अब वही कहत हाँ कि जौन हम कहे खाया तो कहत हाँ कि नाही खाए के मने ना कहत है, और तो उन्हों कहत यहाँ कि हमार जान फिर उनका सार का रहन, हमार जान उनका फिर कहत वहत रहन कि हियाँ ले, हुआँ फ्लैट ले ले, नहुस कहत रहन बम्बई में। हम कहे अच्छी बात यह है भैया, ले ले। और का, हमार का? केहू तोहका दबाव डावत होय, रोकत होय, तो ओका तू, अरे तोहार मेहरारू बा, जौन कहत है तौन करा। माई, हुआँ 35 लाख में बस एको बिस्सा ना रहा तो, हियाँ 35 लाख में 2 बीघा मिलता है। हे भैया, हम साफ साफ तबहू कहे, अबहू कहत है कि हमरे मन मा ना तो कौनो प्रकार के लोभ बा, लालच, ई सब छल कपट, रेस ईर्षा हम बिल्कुल ना है। भाई के प्रति आज हम तू जौन आटे ना, फिर दोबारा जन्म न लेबे, लेकिन हमार तोहार प्रेम बना रहे। ये गांव देश सब मनई कहिए कि हाँ, दोनों भाई रहे, केहू कुछ लइके न जाए हियाँ से। ना। कमाई? कुछ। आज एनहू के दिल में संतुष्टि रहे कि हमार दुई औलाद, हाँ, दोनों जैसे हम कहित वैसे करते। ते भैया या माई के सहमति है, तू जैसे खुशी रहा, खुशी रहा। हाँ, हमार सहमति है। दुर्भावर जिन होय, क्योंकि दिल में दुख जिन होय। अलगौजी हो जाए, फिर वही अलग रहिए भाई, हम तो साथे नहीं। अरे, काहे के साथे रहबे? उहुम खा, उहुम खा। उहे कहा था। चला हो, खाए जाए, खाया कि ना अबे? नहीं, अभी नहीं। चला उठा पहले खाना खा, चला, चला हो। जा, जा खा। और माई? हाँ भैया, खाया होया भैया? हाँ, हाँ। हाँ? खाए हो ले बहुत। अच्छा, बहुत बढ़िया भा बेटा, खा ले, हाँ? चला, ठीक है बच्चे। का भैया? हाँ माई। तोहरो हुआँ खोली ओली है? नाही माई, हमरे पास ना है ना, जीजा ना है ना। हाँ। जीजा कमरा में तो हमहू रही, जौन आटे अपन वहीं गुजर बसर करत है, उन्हीं सथुआ का करी। हाँ, हाँ। हमहू सोचत है कि आटे जीजा आपन निजी ले लेते हैं, खोली ओली तो और अच्छी बात रही। हाँ भैया, बढ़िया बतावत है। एक छाहर और होइ जात, जान ला, तू सब आए गए, हाँ। आपन बसर होइ जाए, हाँ, सही है कि नहीं? बहुत सही कहा था बेटवा, लेकिन अबे बेटा तू बहुत अमोला है, अबे बहुत कच्चा है, अमोला है। हम 85-86 साल के उमर होइ गए। हाँ, हाँ। हाँ, हमका जिन बतावा बच्चा। भैया, काहे काहे मुँह कैले? अरे, असल में माई, हम ही सोचत रहे, जीजा हुआँ खरीद लेते हैं, तो हमरो वही में अपन कुछ बन जाते हैं, अरे, ढेर बने। और तुहू सबे, और बड़के जीजो, अरे, अउतन जातन, अपन कौनो दिक्कत ना रही, आपन रहे तो कौनो दिक्कत ना रही, जान ला। कौनो परवाह नहीं बेटा, हमार तो इहे अमोल बा। जब मन कहे, सब तू आवा घूमा टहरा, कौनो दिक्कत ना रहे, हैं? ठीक है, जितना तू कहता है, सब सही है। का भैया? हाँ माई। अरे बेटवा, कहाँ तू ई सब सीखा है? माई, तई पेट पिरात है। पेट पिराला। माई। नहीं। चला, खाबू कि नाय का रोटी? ना, हमरे भूख ना। जब भूख लागे, दिल कहे, तो खा लेबै। तोहरे तो भूख ही ना लगत, तनी जो हो जाता है। खाया पिया? अबे कहाँ खाए बे, जा नहीं खा लिया। का भैया? हाँ। इनके इतना बड़े कि अब इतना भी यहाँ लोटा है। और इनकी इतनी बड़ी बुद्धि बाड़ी बा, हमका कैसे आ रहा छाला? अच्छा, तुम बताओ ना। हाँ, जीजा खोली ले लेते हैं। हाँ, ना लह जाए। वही तुहू आवा, भैयो आवा। अरे, जिन कहा अच्छी अच्छी बुद्धि बताएं, हम कहे तू तो भाई। जानत ना रहो, हम तो वही दिन सुने है। बतावत रहन बहिनिया अपने। कि बहिनी भाई के एक मत रही तबे आए। सारी गुड़ च नहीं किया, का करे जहाँ हमका तोहका, जहाँ मन का तहाँ ले। ले के माने ना, नहीं, जौन हमका सिखावे आए। तब और का सिखावे, पेटा भरे के यहाँ में कै साल के इनके उमर यह है, लेकिन सीखा तू अब। हाँ। ना सीखे यहाँ। ना खाबू फिर? नहीं, जा खाए। हाँ, लगी लसो धई दिया। ए सुना, कहाँ जाता हियाँ आवा? सुनता है? हाँ, बोला। आज के आज कह दिया बाँट दी। बाँट दे? हाँ। कौनो कीमत पे न बटे, समझ में आए? कैसे ना बटे, तू बतावत हा, कैसे ना बटे? हमार हिस्सा ना न का? हिस्सा बात जैसे रहत हा वैसे रहा, बटे उटे ना। ना रहब वैसे, हम एक्को घंटा अब ना रहब वैसे। हाँ तो जा, जहाँ जाए खोज जा, चली जा। हाँ, चली जाबे करब, जाते ही चली जा। जा, चली जा। 3 दिन के छुट्टी मिली है, हम किचाहिन के हैं यहाँ है। लाई ले रहा है भाई भौजाई। भाई भौजाई इनके बहुत कुछ होइ गया, हम कुछ ना भई। जाए बनवाई खियावे, अब हम ना रहब एक्को घंटा हियाँ। ए भैया, चल आवा चली। कहाँ? घरे। का भौजी, कौन बात? कौनो बात नहीं ना। चला कहा तहाँ बटे उटे ना, जहाँ जात हुआ जा तू। हाँ। हम रहब नहीं एको घंटा, तू चला तुरंत चला। चला, हमहू चलते घरे, चला। हाँ, चला। रुक जा, माइक मिल ली। कहाँ जात यहाँ? नैहरे जात ही माई। काहे का? तोहार बेटवा कहत है, जहाँ मन कहे जा। हम जात ही। अच्छा माई, हमहू चलते हैं। का बात होई के चली जात बा? का बा, बड़े तड़ा के जात ही नैहरे। भैया। हाँ माई। का भा? अरे कुछ ना है। हाँ? हाँ, कहीं कि आजे के आज अबहीं बाँट द्या, हमके कुछ न बटे, जा। कहीं कि न बटे तो हम रहबे नहीं करब। जात ही नैहरे, हम कहे जा, तोके जहाँ जाए के होए, चली जा। बस तुरंत उठी, अपन चलती बनी। जाए जा, कई दिन रहिए नैहरे में। अरे नैहरे में के के बीतत हनी, तावा देखावत यहाँ। देखावे कई दिन ताव चले इनके। का कही गजब। यहाँ कितने दिन रहिए नैहरे में। केथा बिना वो चली गई। छोटका। बंटवावे बिना। तो बाँट देख रहन तोहका। अरे भौजी ना जानतू। सुना बेटवा, तोहार दुनो जने कहाँ सुलह एक रहे के चाही, तू बाँट देहे होता, वो बाँट देते ना पर रहता। भाई भाई है, बैठा उठा, बोला बतला, लेकिन जौन उ कहे ओका केहे होता, बाँट देहे होता। हम कहते दू दू परानी सुखी से रहते, तो बाँट देते, वहाँ का एक दिन तो बटाइन के बा। हाँ, जब आज के हीरा चटकत बा, तो भियान ती कमो तो करबे करबे, चाहे जैसे कर। चाचा। उहे करबे हंसाई के। चाची, रस्तवा में मिली रही, हमका बोलबो ना भाई, मामा रहन। हाँ, रिसिया गई नहीं है। का है? कह दिया कि बांट दे, अजुए बांट ले। अच्छा। हमके कुछ न बटे। बस। कुछ ना, अलग रही है, वो है आता है। हम तो कहते हैं बीते ना। चाहे बीते, दिन भर बीते, लेकिन तोहका एक दिन से बांटे के परबे करे, तू काहे के हियां हुआं हंसुआ करावत, उ कहत रहे तो बांट दे। इतनी माया बा तो तोहार भाई भाई के माया ना छूटत। और का बात बा? अरे हम कहते रहते न तो घरहिन में का कहते चला जात रहता है भाई का? हाँ। मेहरारू छूट जाए लेकिन भाई ना छूटे। कै दिन छूटी रही है, कै दिन रही है नैहरे में? वो नगनाचन होए। हाँ, ये फिर लौट के आई। अरे बहुत जिद्दी यहाँ देखा। ये 3 दिन से जिद्दिया दिखावत यहाँ बस। तबे तक रहबे ना, फिर देखाइए के का, हमका सभी का। अरे भाई, हाँ। वो जौन भरे से। हाँ। हम तो पछताता ही ओकर लिया आई के। अरे का केहू जानत रहन के अइसन करनी तोहरे अरे घरे। जो घर बिगाड़े के बात का कभो आवत न? सही है माई। हाँ? जेका जवन करे के रहत है, ओकरे जीव से लाग रहत कि एका हम कब कजारी। जाए दे, लेकिन फोन ओन कई हाल चाल पूछ ले, हाँ। का वा होता है? चली गई छोटका। कब? चाची, वहीं हमका मिली रही रस्तवा में, करे बोलबो ना भैन दोनों जने। बैठी। काहे मिले लेकिन? अरे वो कहे कि बांट दे, वहीं कह दे ओका बांट दे। हाँ। घरा। हाँ। हमका कुछ न बटे, कहीं के न बटे तो हम जाता ही। तू जा। तू है बेवकूफ, तोहका हम का समझाए रहे तनी बेर? आय? तू हंसौआ हमार बुराई करवावत हा? अरे, कई दिन रहिए नइहरे में। हम कहते बुराई तो हमार होबे क्या? हुआँ जइहे, हुआँ उहे पंचौरा करिहे। हम आप सबसे, अपने परिवार से अलग ना होवा चाहत ही बस। अरे, तो तू पागल हा का? हमरी समझ में ना आवत, के तोहसे अलग हा? दुई जने के बीच में एक अकेले यहाँ, ओकर समझ में ना आवत बा ओके। हम कहत ही, ये तोहरे ही, समझ गया? और जब तक ये जीवन रहे, जब तक ये शरीर में प्राण रहे, हम तोहरे बरे आधी रात की जहाँ कहबा, हुआँ हम जोन ते खड़ा रहबे, का जान ले। तू का समझता है? जब तोहरे दिल में जगह रहे तो तोहरे ही है। अब फालतू ये सब काम हमका नहीं पसंद है। चुप रहा जाता, रो। रोवा जिन। ठीक है, फिर जौन कहबे, जैसे कहबे वैसे करब। तू भियान जाए के लिया के आया। ठीक। जैसे वो कहा वैसे करा, काहे बिना देखा। दुई परानी वो तोहार जीवन संगिनी है, समझ गया? अगर वो यहाँ तो जान ले सब है। भैया हो, हम कहत ही कल को उनके आत्मा के दुखी करबा, उन परेशान हुइहैं, उनका मन दुखी रहे हमेशा, तो तुहू टेंशन में रहब्या, घर में पूरा टेंशन में रहे, हैं? ये तो रहे ठीक है, अलग रहा तू, सुखी रहा, अरे भैया, खुश रहा। यो तो होए, वही नैहरों में भाई भौजाई की ताई अलगात नाही ना, हमका बहिया देहेन। हैं? बुराइन तो बा। 20 तरह 20 लोग, एक बात जान लिहा, नजर के इलाज है, नजरिया के इलाज ना, इन्हें का जान लिहा। नजर के इलाज हो सकत है, लेकिन हर आदमी का अलग अलग नजरिया है ना, अपने नजरिया से देखत है। फालतू काम न होए के चाही। जैसे चलावत है घर, ऐसे चले, बेशक जैसे वो कहत ना वैसे रहा। भैया, हमारी तरफ से एकदम खुशी है, तू हमारा भाई है, समझ गया कि ना? फालतू परेशान ना हो। ठीक, हाँ, फालतू परेशान ना हो। बिना मतलब का जो नाता है। ठीक भैया, नमस्कार भैया, राम गुप्ता कॉमेडी में आप सबको स्वागत है, अभिनंदन है, वंदन है। और ई जौन वीडियो आप सब देखें, ई मान के चले कि पारिवारिक भाई भाई प्रेम आ, कबो भी ऐसा न हो कि किचाहिन हो, झगड़ा झंझट हो, अलग हो क्या ठीक है, प्रेम से अलग हो जाए, भाई भाई के नाता बना रहा है, परिवार में केहू लोग बाग बुराई न कर पाए। और हैं? तो ऐसी भैया हमारा उद्देश्य बनावे की है रहा है, केहू के निगेटिव रोल है, केहू के पॉजिटिव रोल है। तू तो वीडियो में रोल तो क्यों न क्यों कुछ न कुछ तो कराइन के पड़े, तबे वीडियो बन पाए भैया। ठीक है भैया, लाइक शेयर कमेंट करें। और भैया हम जो ना अलग कह देता तो भैया। और जेका करवावे को भैया लिया जा एक दिन बिना इनका। अपने दीदी वाला काम के हैं भैया। अपने दीदी के यहाँ और जीजा के यहाँ आए बम्बई, चल भैया कमात रहे के खोली में रहत रहे, लेकिन भैया यहाँ आए के बाद हम जौन तिकड़म लगा दे, जान ला कि सब तितिर बितिर कइ दे। भैया पिचाली आदमी हन, का कह सकता। तो ऐसे शकुनी महाभारत करवाए रहा, ये अलग करवा दे। ठीक भैया? ऊ मामा हन भैया। मामा ये। ठीक भैया, नमस्कार। Like and share.